का भैया? अरे बैठे बैठे तो ऐसे का जादू दिखावत है यहाँ। जादूगर हा का भैया? हाँ, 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 एकदम सही पहचाना। अच्छा, अच्छा, एकदम बढ़िया जादू दिखा। आज देखा हम तोहई सबे के एक मेहरारू के दुइ मूड़ी का दिखावत है हम। अच्छा, अच्छा। हाँ, एकदम ध्यान से देखा। बैठी? हाँ, हाँ, सब जना एकदम लाइन लगा के बैठ जा। बैठ जा। लाइन लगा के बैठ जा। अच्छा, अच्छा। ठीक बा? अच्छा। हाँ, लाइन लगा के बैठे रहा, ध्यान से देखा। सबसे पहले सीन देखा। देखा, हमरे हाथ में एक कापी बा, सब जने देखत जा। सादा बा? हाँ। एरस देखा, सादा बा? हाँ, नाही, हाँ, चित्र बाटे। चित्र बा ना? हाँ। अब देखा, ई चित्र गायब होइ जाए। ए, यह देखा, देखा, तुरंत गायब चित्र। चित्र गायब होइ गया? हाँ, गायब होइ भैया। हाँ भैया। अब देखा, चित्र आए, लेकिन रंगीन में आ जाए। देख ला, हे, या देखा, रंगीन चित्र आवे लाग। हाँ हो, कैसे होइ यार ई? हाँ, तो ई तो बहुत बड़ा जादू है। जादू है। अब दूसरा नंबर देखा, ई हमरे हाथ में रस्सी बा। हाँ। नॉर्मल रस्सी है। हाँ भैया। गर्दन उर्दन कस सकत है से। हाँ, हाँ। कसाई जाए गर्दन आराम से। हाँ। लेकिन देखा कि हम डंडा बनाइ देत है, ए, या देखा, ए, या देखा। अरे, अरे, कहो यार, ताड़ी बजाओ, जा, ताड़ी बजाओ एक भैया। या देखा। देख लिहा? हाँ यार। अब देखा तो ऐसे दिखावत है हम। ध्यान से देखत जा, तीन रस्सी कमाल। कितनी बड़ी रस्सी बा ई? दूसरा देखा, ए देखा या। देखा, हमरे हाथे में एक बॉल बा। हाँ। बॉल डाल दिया अपने बैग में, ठीक? हाँ। बॉल खाली बा। देखा, या बंद किया, छड़ी कहाँ गए? ए, या घुमा दिया, बॉल एमन आइ गए। अरे। अब फिर देखा, दोबारा मन बंद किया, घुसड़ू, ये देखा, गायब होइ गई। अरे। ठीक बा भैया, अब यही के साथ हमार जादू समाप्त होत बा। अब जा, जा, लिया, लिया, दे, जे हमें राशन पानी, रुपये, पैसा, जेकरे पास जवन कुछ होए। कहो, पैसे ले है? दा भैया। भैया, पैसे हम ना ले। अरे का राजू? का हो मलकिन? जादू देखावत है का? हाँ, हाँ, जादू देखाई थे। कितना अच्छा पाई जात है अम्मा? यह 200-250 रुपये दिहाड़ी बन जात है दिन भरे के। 200-250? हाँ, वो दो तीन जगह देखाई तब। आजकल जाना था, जेकरे दुआरे जात के 10, 5, 1, 2 ऐसे देत हैं, कोई जने चावल दे देत हैं। हाँ, हाँ। चलो, अच्छा, तू 250 कमा लेत, हम तोहरा 5000 रुपया देत बाटी। 5000? हाँ। अरे बाप रे, का करे खोए भैया? अम्मा, बा एक ठे काम, उहे काम कइ दे, 5000 रुपया देबे हम। अच्छा, का काम हो, बताबू? चला, अब वहीं घरा तब बताई थे। घर में चले खोए? हाँ। एना सबे घर जाते। चौरा ले ली, चौरा ले भैया। अच्छा, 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 ठीक, ठीक। बताओ मलकिन, कौन कमवा बा तोहार? एके मनई मर गया हउवे। अच्छा। ओका बोरिया में बांध के धरे बाटे, उहे लाश फेंके के बाटे। अच्छा। फेंक के आओ तब तो वहाँ 5000 रुपये देइत है। 5000 तुरंते देबू ना? हाँ, तुरंते देबे। देखो, बेईमानी जिन कैलू भैया, ना हम किसे कहा यहाँ बटोरी। ना, हम बेईमानी ना करबे। लाश फेंक के आवा, बोरिया में बांधे बाटे, तो वहाँ 5000 रुपया देई। पक्का? पक्का। चलो, दिखावा लाश तू। आवा। हाँ, एक्शन। अरे खींचे मलकिन, खिंचवाओ, बड़ा सरवा वजन है, खा पिए घर के दिखा, खा सर। अरे अरे मारी। हे, ठीक बा। उठावा मेरे कान्हे पे। उठावा सार, बहुत वजन। उठावा, कान्हे पे हमारे उठावा। उठावा, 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 उठावा। बस छोड़ दे, छोड़ दे। बाप रे, बहुत वजन बा। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। दा मलकिन, पैसा तो चली सरवा, एकदम कपड़ा थोड़ा गंदा होई के बाटे है। केथा पैसा दे, कैसे फेंका हवा आके फिर उ? ई कैसे होई के? अब पता न कैसे फेंका था, आ जाता, चला ओकर ले जा, फिर फेंका तो पैसा देई था हम। अरे बाप रे, सरवा यहाँ आके सोई गे? झूठ तो ना बोला था, ले गया यहीं लिया के धरत ना। अरे का मलकिन, उठा, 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 अच्छा, एक तो संझा भा जात बाटे, मैं जात बाटे घरे। लिया बाहर लिया। उठावा, उठावा फट से, बहुत जल्दी करा। अरे बाप रे, अरे मलकिन, बड़ी मेहनत होइ गई, पैसा तो भाई चली हम। तोहार भला भइल, कैसन फेंकत है, कैसे तू भगवान? अब बड़ा बा। देखा ना पानी ना। भगवान, कवन मनई है? पता न कैसे फेंकत बाटा। अच्छा, उठावा, उठावा, अच्छा, एक दइया और। उठावा। ई सरवा कैसे ना ये साइड में? गहरे फेंकब, गहरे। गहरे फेंकब सारा, तब देखी कैसे आवत। वहाँ पार खूब ले जा, फेंकिया बता। वही पार ना? हाँ। अरे, बिचवा में बहुत पानी, वही में फेंक दे तब। छोड़ा। अरे मलकिन, बड़ी मेहनत है कि का बताई। अब पैसे दे दे भाई, अब दे दे पैसे, हमरे भूखो लाग, चली घरे अपने बाल बच्चे ने। तू फेंका कि झूठ बोलत है, या बाटा कि नाहीं? इधर खिंचवा लेत हा हम। हे भगवान, हम जादू दिखावत रहे, आज तू हमहू देखा, हम बड़ा बहुत गरीब मनई है। ले जा फेंक आवा, जल्दी से पैसा दे, तोहू जा, हमहू कुछ काम करब, जाना। कितना गरीब हो तू। चला उठावा, उठावा, कौने बवाले में फंसी है हम। अरे तनी आराम से ठेला, ऐसे ठेल जा, जा, जा। 5000 रुपया के थक लेबा तू? मार यहाँ हम ही की ही में 5000 देत हूँ, मालूम नहीं जना हमें खरीद ले 5000 में। उठावा जल्दी से। 5000 रुपया दे। चला सराऊ, आज कहाँ हम ना बीचे गंगा में फेंक दिया तो कहते का। का मलकिन, तू तो एकदम उबियाल हुए। हमें चला भाई, अब पैसा दे। जानू, पैसा दे। हाँ? फेंका बाबा, ओकर ले जा, फेंका पहले। हे भगवान, एके का हम बताई, कहाँ से हमें आज फंसाई दू। ले जा फेंका, अच्छा तो बाबा पैसा देइत हम। अब एका ले जा, बहुत दूर फेंकत है। अब देखा है लेखा। पता न कैसे फेंकत है, आई आई जात बाटा ई। ठीक बाटे, दाएं पैसा हमार निकाल के तैयार करे रहे। ठीक, हम पैसा देती भाई, लेकिन एके ले जा फेंका। दाएं है सराऊ के ना, वहीं पहले हम मरे बने का सराऊ के हाथ गोड़ तोड़ तब फेंकब नदी में। ठीक बाटे, चला ले जा। हाँ, देखी सराऊ कैसे आवत है। अरे बाप रे, उठावा सारे के, उठावा, उठावा सारे, उठावा, उठावा, और हाँ, धर, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। तब पीछे से उठावा, पीछे से उठावा, कन्हा टूटा हमार हो। हाँ, बस, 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 छोड़, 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 छोड़। चला बुजुर्ग पर आज तो है, लेकर आई, बीच में पानी फेंक के, रहता ही चार हफ्ता रही। चला सरऊ, बहुत परेशान के है आज मैं। आज तोहरे मन करा सरऊ, देखी फिर कैसे आवत थी। गुजरऊ के बहुत दौड़ाए है हम। कितना वजन बा सरवा, का सरवा खाए रहा हो, कब सरवा बनाई रहा। हे भगवान, अरे बाप रे। ई जवन सरकार आई बा, इतनी योजना दे दिहे कुल। ई आंगनबाड़ी वाली जवन बाटिन, इन्हन कुल दाल वाल बाँटत हन, दाल घरे घरे चना की फराद होई सरवा। और आज चना के दाल कुल बनाई दिहन, हमार पेटवा सरवा खड़बड़ खड़बड़ कराई लाग, बड़ी जोर लैट्रिन लाग बाटे। अब चलत है नदिये में निपटब। चलत है, बहुत पेट पिरात बा, का बतइबे करी। तो पैसा महंग पड़ गया, 5000 रुपये। चला सरऊ, आज तो है हम तोहरे ऊपर बैठब सरऊ के, तू बड़ा मेहनत करवाए है, ऊपर है। आज तो है हम सरऊ फेंक दे बीचे में, बुजुर्ग के बहुत दौड़ाए है तू। अरे बाप रे, मैं ये बुलाए आए हो, तू उठावा तू। सारे, सारे। अरे बाप रे। एहर जो फेंका, एहर कम पानी, सार निकल भाग। और कचरा है। अरे बाप रे, बड़ा छटपटी है। सरऊ नहीं तो। अरे, अरे बाप रे, सरऊ। रुक, अरे भैया, का बात हो? अरे, का बात हो? सरऊ दौड़ाया पाँच चक्कर अरे हमें। का भैया, हमें काहे मारता हो? अरे, का भैया? अरे, का भैया? अरे, का भैया? अरे, का भैया? अरे, का? अरे, का भैया? अरे, माई हो, अरे राम हो, अरे माई हो, अरे माई हो, अरे राम हो। अरे राम हो। अरे बाप, बहुत दौड़ा साहब। हाँ, बोरियो भाई। अब ना दौड़ोही। चल सारे, सरऊ आज तोहई हम बताई। अरे राम, आज सरऊ, अरे बप्पा रे, तो सरवा बड़ा करत ऊपर में। सरऊ नहीं के बहुत दौड़ाए है तू। तो भाई सरवा कहीं कैसे सरवा वहाँ जाके पहुँच जा तुम्हें। जा सरऊ जा। हाँ, चली, पैसा ले ले हम। हाँ, सरऊ ने। नमस्कार दोस्तों, अभी हमने एक कॉमेडी वीडियो बनाया हूँ, जो कॉमेडी का नाम है, वीडियो का नाम है एक से बढ़कर एक। तो ये हमारा वीडियो आप लोग देखना और कमेंट करना और सब्सक्राइब करना मत भूलना, और जैसा भी लगे उसको कमेंट में ज़रूर लिखना, ताकि हम जान सकें आपको हमारा वीडियो कैसा लगा।